देखी ते, आज 2 दिन होइ, फोन नाई अभी तक आए। पता न का करत हैं, एको दाईं फोन ओन नाई किहेन, हम घूम घूम घोई डगरा लखत ही। हेलो, अरे कहाँ रहि गया? अच्छा, अबे खाली नाई रहा है? का करत रहा? हमका आसरा धराई के हैं, हम घूम घूम उहे पैड़ी तोहार लखत हई, अबे आवत है, अबे आवत है। कम से कम बेतन जुनी साँझो के चला आउते। हाँ, हाँ, साँझो के आओ जने राते दुनो जने चल देई यहीं से, केउ जानी उन न पावे। नहीं तो वहाँ हल्ला होई जाए। चला ठीक बा, तब आवा सझवल हैं, और बाटे सब भले? लड़िका, बच्चा, गोरू, चउआ, अवर सब गाँव, देश, रान, परोस तोहार? हाँ, तोहरी ओर सब ठीक, हमरी ओर सब ठीक है बाटे। अबे तो सब ठीक है, लेकिन जब मैं तोहरे संग फरार होबे तब न ठीक रहे। अब छन्ना भरे में हहोर होए। रचनिया क्या है, जहिए चली बाजार के बहाना चलबई, हम आगे नहीं चलब, तू पीछे पीछे। हाँ, ठीक बा, आवा तब। अरे, का बताई, इही बदे हम पहिले से कहत रहे, जवन हमका नारद पतोह मिल गिने, कहत रहे, कतौ अगुए फगुए करे ही गाँव देश में करिए कब्बर रहे, एक तरह चमड़ा उज्जर देख के ले आइन, अपने मन के बियाह शादी कइ के, लेकिन मारे भी एकदम नरक फान देहे बाटई। नाही खाना पीना कुछ नाही देतई। अरे, तोहार ओमे कवन जोर बाटे, तू अपने बिटिया के शासन दे सकत न, ओका नाही। खाना न बनवे के सहूर बा, न गोबर दुआर करे के सहूर बा, न कोयर पानी करे के सहूर बा। जौन के हाथ छन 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 करे, रोए, चप्पल उठा ले मारे बदे, कतौ कुछ करे, इहे कुल अपने मनमानी करत है। अरे, हम इही के मारे कहत है तोहरे संगे भाग चलब, ना हमारी एकदम जिंदगी जान लक नरक होइगी बाटई। काम करी, चली फिर बनाई खियाई ओका। हाँ, खाना पीने कुछ ना बनवत। अरे, का बताई, बहुत हम ओथस फंसिए कि इतनी बैतल मार ना जाने रहे। अरे, बलकन उभल रही है करिए। हाँ, हाँ, कुल देनियो लेनियो ठीक है, ओहमे रहा, इतने तने रुपये पावत रहे, 5 लाख रुपये, गाड़ी, कहाँ चार चक्का ले ले, दुई चक्का ले ले, एकरे हरामजदनिया के इतना कुछ मिलबे की है? नाही, कुछ नाही मिले। हाँ, ठीक बा। हाँ, आवा। ए, खाना वाना बनाए रहबे तोहरो ही से? हाँ, तू होटले पे खाई के आउबे। चला भाई, ठीक बाटे, खाई के आवा होटलेन पे। का ई नरदवा कुछ न बनाए जाना, हमहिन के बनवे करे के होत है। ठीक बा, आवा। हाँ, चला तब ठीक बाटे। अरे, तो कुछ और व्यवस्था आगे बाटे पैसे कौड़ी के। चला, तो ओतना तोहरे लगे बाटे, 20-25 हजार रुपया हमरे लगे बाटे, मालिक भेजे बाटे, लेकिन वो ई थोरो जानता है कि समधी के संगे चली जइहीं। वो तो घरे के गृहस्थी बदे भेजे बाटे, घर दुआर अपन देखिहीं, खिचड़ी के घात है, लड़कियन के त्योहारी करिहीं, लेकिन अब हम कुछ नहीं जानी, हम चलब तो चलब। हाँ, हाँ, मान ले जहाँ घटे तहाँ गहना गुइठे बाटे हमरे लगे, उहो लेहे चलत है। ए, तुहूँ आपन व्यवस्था केहे रहा, रहा जाए वाला ठेकान, यही फिर यही हमका दोबारा आवे के न पड़े। बहुत हम उबियाई गई ही। हाँ। चला, पतोहिए वाला गहनवा चोराई लेबै, ओकर पेटी में थोड़े पैसे कौड़ी होई, उहो चोराई लेबै। ठीक बाटे। हाँ, हाँ, ठीक बा, आवा। बाय। का हो दुल्हन? हाँ, और मम्मी बाटू जी। भले? हाँ, का भा? के, कहाँ अपन ताला चाभी रखे हो, पेटी ओटी? का करहिन आप हमरे पेटी के ताला चाभी? अरे वैसे पूछत हई और का करबै? हाँ। काहे, कौनो काम बा कतौ का? धरे हो? रखे तो ही है। कहाँ धरे हो? वहीं बा, हमरे पेटी के चाभी बाटे। ठीक, वैसे वहीं रहाई दिहुस। अच्छा, हाँ, कौनो काम बा? कौनो बात नहीं, कौन काम बाटे? अरे मम्मी जी, कौनो टेंशन ना, आप ले लेही चाभी में का? हाँ, तो उहे चाभी चाहे। ठीक बाटे तो। और का करबै हम? मोबाइल हमार दे दे। नहीं, मोबाइल ये ना देबै। काहे के? वैसे के। कौनो काम हमार केहू फोन ओन आए त हम तोहका हेरे ले आगब। सबेरे फोन आवत है, हाँ, तो हमार जरूरत रही आज ने। तो हमारा मम्मी पापा फोन के होई ना। तोहर मम्मी पापा नाहीं के हैं, तोहर मम्मी पापा के होते तो हम बतियाए होई। लेकिन हमरे समझ में तो कैसे बतलात हो सबेरवा से? अरे हमार जैसे मन होई तो कैसे तू बतलात रहत हो? तो मोबाइल हमार है, तब ले लेके मोबाइल ना, पापा जी फोन के रहन का आज? हाँ। अच्छा, पापा जी से कहे रहे। हाँ। ठीक बाटे। अब का करब, हम अपने मुखा से न बतलाबै? ठीक बाटे, ठीक बाटे। हटा त बगल हो। यही देखी पतोहिया कतौ कुछ धरे उसुआरे बाटे गहना गीठे। ठीक है। आज समझ ना आए, मम्मी जी कुछ अलगै माहौल लागत है, बहुत खुश दिखात है ना, मोबाइल हमार एक्कौ दाएं ना छोड़त है। हम एक ही चीज हमरे समझ में, जब हमरे पापा के फोन आवे तब कहीं दुलहिन दा अच्छा अच्छा बतलाए ले समधी जी से, कौनो कनेक्शन तो नाहीं ना, देखी के देखा का होत, समझ ना आवत। हमरे मम्मी सुने तो उनका लतिया वो करे। मम्मी जी चबिया पाई? हाँ, पाए ही। होई गे काम? हाँ, काम होई गे। का देखत रहो, देख लियो? हाँ, देखत रहे, हम कहे देखी का धरे उतारे हू, का ना आए, और का हम तोहार कुछ लेत थोरो रहे है। अरे, तो आप चोट्टिन थोड़ी नहीं। हाँ, तो उहै ने, खाली देखत रहे, हम कहे देखी का उहमे बा, का ना आए, पैसा कौड़ी, तोहार गहना गीठे हम कहे देखी बा कि हेरान ओरान त ना आए। अच्छा, ये कुल देखत रही। और कुछ आवा, बहरवा चली आवा, घर में काहे का बार बार जात आई हो? ओइसे ही घर में यार, वहाँ काम धंधा रहा। नहीं, मोबाइलिया बने देबै। अरे, अबे न देबै। नहीं, अबे न देबै। मोबाइलिया भाई हमें काम बा तो तोहका काहे के दे दिए? कवन कमवा भी बताई दे। अरे भाई, हमार फोन आवत बा, हम बतलात ही ने। कुछ सुने में आवत है, लेकिन हम अबे कुछ कहा वहा ना। का कहबू, का सुनत हो? अरे मम्मी, का सुनू? तोहका ना हम कहत है, कोनो का सुनू, बतावा, के तोहका का बताए से? तो अब पहले तो हम एकदम क्लियर कर लेंगे, तब तोहका हम बताउब बूढ़ा, अबे समझ ना आवत, क्लियर होता ही नहीं है। बताओ तो, देख हम आवत ही नहीं, यहीं रहा बस, मम्मी जी आवत ही है। जा देखा। हाँ। चला। ठीक बा दुलहिन, अब घर दुआर देखू, हम जाए रहे नैहरे से लौटि आई। काहे के? अरे वैसे ही कि हाँ, जाए रहे घूम टहरि आई बाटू, तब देखा तब घर दुआर ना। अच्छा, तोरे एक बात ये समझ में आवत है, गोरू, बछरू, भैंस, गोरू, हम ये कुल करबै? कितना हम काम करब? देखा तब 2 दिन में हम आई जाबै ने। नैहरवे जाता हूँ ना? हाँ, नैहरवे जाबै। कुछ हमरे समझ में आए, अगर कुछ गलत होए तो ओकर जान नहीं, गलत ना कुछ बे, हम खाली अपन बैगी उहे लेबै, बैगी लेके यहाँ जाए। तो हम कैसे कुल मम्मी जी, भैंस गोरू हम कैसे लगाब? हमरे समझ में ना, हम कैसे कुल संभालब? जवन ना लगाई पाओ, छोड़ दे, पानी पी ले जाए। अच्छा। हाँ, और ना, और दोनों जन लपटिए के दूह ले जाए, जवन इतना तो का जाब जरूरी बाटे। हाँ, जब जरूरी तो बाटबे की है। ठीक बाटे, तब जा पैक वैक कर ले, बैग पैक करे जाते हैं। हाँ, बैग जा कर ले, हम आज बाहर कुछ कर नहीं पाओ, जाए हम अपन काम। ना, तू वहीं रहा, हम जा रहे। जाई देखी ते, या देखा, या मैं तो एन्ने के नहरिये झड़ुइये ना लगाई मले छे, का हम बताई, ये इनके सब नरके में रहे, ये नरक खाना में है। जात ही हमें भी बहाना जात ही। हाँ, अब जैसे भगवान आई जानी, चलत जा फिर, तोहे सब मनई करबै। लौटे के बा ना। हाँ, हम यहाँ से नीचे रहिए, यहाँ से आवा, धर्म दुकान तक आवा। चला ठीक बा। हाँ, आवत ही। आवा, आवा, चला ठीक बाटे। यार, हम नीचे रही यही। चार चक्का लेके आ, नाहीं ते ओस तरी देखात रहे, जही देखाई ने। हाँ, हम आवत ही। चला। हाँ, चला ठीक बा। दुलहिन, हाँ, देखू, मम्मी जी। घर दुआर देखू, हम जात ही, 4 दिन में लौट के आउब। बात है, घरे दुआर देखे कि बनाऊ खाऊ, अपन घर दुआर अरे दादा रे दादा, बैगियो पैक करन का पहले साथ? अरे बैगिया का पैक, कपड़ा लत्ता ना धरी तो का हुआ, पहले तोड़े जानता हो। अच्छा, ठीक है। घरे दुआरे। तो मोबाइल के दे दे। मोबाइल ये ना दे, 2 दिन में लौट के आते तब दे तोहार मोबाइल। अरे मम्मी जी, दूसर ले ली। सुना पहले। छोड़ा, नाही मोबाइल ये ना दे भाई। मोबाइल ये कवन काम राम हो जब मोबाइल आज फोन ओन आए, हमें सब केहू कहे कि कैसे हम बतलाब, लड़कियन के आए, हमारे मालिक के आए, कैसे बतलाब? आज से पहले तो मोबाइलिया ना ले जात रहो, आज कौन आज, अच्छा, अब आज जात है तो लेके जात है। अच्छा। फिर आवत है, 2 दिन में तोहार देब ना। पहले तो वैसे एक ही झिल्ली में लेके चली जात रहो। अरे, तो अब की ठंडी के सीजन यहाँ है ने। मतलब इतना कुल लेके जाओ? तब, अभी हमें ठंडी के कपड़ा लेहे बाटी, अपन जूता मोजा लेहे बाटी, केस परे, केस ना परे, कब लौटी, कब ना लौटी। अच्छा, ठीक, जब जात हो मम्मी जी, हाँ। गुड़ा पेरा जात हो ना ओखिए? हाँ, हाँ, पेरात होए। एक दो करहा के लेहे आओ। अरे भाई, ये भरे आओ, जब आओ ते। और ना आओ तो देखा जाए। जौन खिचड़ी के समय जौन पाओ, वो लेहे आओ। ठीक बाटे, ठीक। चला, ठीक बाटे। ठीक बा, हम जात ही। ठीक बा, कि जौन स्वेटरवा कह रहे लेहे आओ आवत के। हाँ, हाँ, लेहे आओ। देखी मेलवा उखड़ के बस बा। ठीक है। ठीक बे, अब तो हम जात ही, हमसे रांड से जी छूटा, कम से कम आपसे तो ऐश कर मजा करबै, लेके अपने राजा जी के चला, गुजरा नहीं की बहुत, वापन हम घूमब टहरब, चली जाब गोवा, बम्बई, सकता घूम। आज एक हफ्ता होई मम्मी जी अभी तक आइन नाई, कुछ समझ नाई आवत है। इतना काम हमरे ऊपर परत है, रच्चो समझत नाई है कि पतोहिया हमार प्रेग्नेंट बाटे का, कैसे कुल करे, छोड़ के गई यही है। एक हफ्ता से अबे तक आए नाहीं, कुछ समझे में नाहीं आवत इनकर मिजाज, न फोन आवत, न फड़ाका, कुछ नाहीं। यही समय पापा नाहीं फोनवा करत है, समझे में ना आवत है का होइ बाटे। बाहर लेके चली देखी रच के, इनकर गुजरो हरामजदिनियो के कुछ समझ में नाहीं, ऐसे लागत है ई बाहर खलवा चबिया काहे के मांगत रही हमार। लागत बा दाल में कुछ काला बा, दाल में कुछ काला बा, पूरी दलिये काली बा। बैतल मरऊ का आज हम, अगर हमार कुछ भा होए बैगे ओगे पेटी बाकस में, त इनकर इज्जतिये लेब उतार। हरामजदिनियो के बाहर ले घरा त बताई। ई देखा, कहे घर बाहरी फनवाए द्या, बेटवा लायक पैदा किहे आई हैं। एक मिली बियाह भा तो मेहररुए थामत परब नदिया के गाड़ा। ई नाय कि ससुरारी कम थामा रख, इहू देख महतारी बाप बाटे, महतारियो बाप के सेवा कैले ही। ना है नदी गियाड़ू पता न का खाए पी लेहे हैं कि उहीं सुझात बाटे, उहीं ससुरारी मरवावत परा हैं। ऐसे नालायक ये बेटवा पैदा भा हैं, हाँ? मारा, ऐसन देवर बाहर खाल भड़ुओ साला कुत्ता कभऊ न होए। ऐसन देवर मर जाए, जब इतना निचपना फाने रहे। बतावा, इनका देवर है नदी गियाड़ू, जौने थाली में खान उहीं छेद के हैं, इनकर कपड़ा लत्ता धोवत रहे, इनकर हर एक चीज देखभाल करत रहे है। और ये हरामखोरा हो, करे है पुअरी हरामजादिनिया, करे पुअरी, ये हम पुअर है एकदम बाहर खाल, ऐसन बाहर खाल देवरान हो देबै न करई। बहारत ही इनकर आँख फूटो बाटे हरामजादिनिया बाहर खलऊ के कि बहारत ही एक ओरी, एक ओरी लिए कुरे दिन ना उठाऊ। हमार गर्ज बाटे, एक तो देवर हरामजादा नीच कुत्ता तो बदमाश भवई जाते। कि बतावा, कमात है नाई, महतारी बाप के सेवा करी है, 10 ससुररियो में भरा, और कुछ महतारी बाप के न होए, बुढ़ाई नाई, उ जैसे करत है यार नदी गाड़ू, वैसे भी तू पौबे करबो, तो हम जनता ही यही है। लेकिन जा, जैसे तोका नदी गाड़ू देवा रहा है, बेटवा के न्याय माने रहे है, जितना तू हमें गरिया है, जितना ओकर तू फल पौबे करबो, तोहार मेहरियो भोगे कोढ़ करे, और तोहरे कोढ़ तन तन परे, जैसे गरिया है, जैसे कुल की है। जा, ऐसा देवा नदी गाड़े जाए। भटक कोलिया से नाम ले। ये बूढ़ा का हम का बताई, इनका बूढ़ा के जान से ज्यादा मानत रहे, और ये बूढ़ा एक हफ्ता से फोन ना किहे इन्हें। हमरे बापो सथर ना फरार हो गई है। चल तही पता करब त, चल करबे बैतल मारे, देखी अपन पहले पेटी ते साफ हो है हरामखोर। अरे राम, हमरे हिये त भगवान कुल फुअरे ही आए यही ने। ये बोरजरो ये देवरान ही ने। ला, ला जा, कुछ उठाउब ना। ला, हमहू कुछ न करबै। आवे देखी त बैग खीते। देखी त, अरे भगवान, ई तो हमार तक कुछ देखबै न के, कुल बैगिया खाली मार भब। ये बुजरो कुल हमार झार के लइ गई यही। अरे राम, हम कैसे जिया भगवान, हम का करी? अरे मोरी माई, अरे राम, अरे हमार तो इज्जतिया चली। अरे मोरी माई, अरे बोजरिया हमार सास है, अरे भगवान, कुल इज्जतिया हमार लइ लिहस राम। हमार गहना गुरिया से बढ़ हमार इज्जतिया रही, ऐसन बैतल मार सास। अरे देखी पापा के लगा फोनवा लगाई थे, पापा बाटेन के बस भाग गए उन्हों। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। अरे मम्मी, तू रो मत, तू है का, तू चुप रहा पहले। अरे तू शांत हो पहले। अरे नदी के गाड़ू ये बाप। अरे मम्मी जिन रोवा। अरे बेटा, अरे हाँ, हाँ, बुरजरिया, अरे हरामजादिनिया हमार कुल गहनवा लइ गई। अरे भगवान, गहनवा ससुआ हमार इज्जतिया लइ गई। अरे कुल से ज्यादा हमरे बापवा खा लियस, लइके चली गई। अरे उ हरामजादिनिया लइके घूमत होए गोवा गई बे। अरे गोवा वाले बीच पे। अच्छा, अच्छा, उहे शर्ट, जींस, टॉप पहिने के ओकर मन रहा बैतल मारे के। हमसे कहत रही एक दिन, "दुलहिन, हमें तो शर्ट पैंट हवा पहिनाइ द्या, ई तो बैतल मरवा जींसवा पहिने के नाते हमरे बपवा के पठाए।" अरे राम, चला मम्मी रोवा जिन, हम तो बाटी तो ओका भी तो, चल तई हम यूट्यूब पे ब्लॉग बनाउब, तू टेंशन जिन ला, हाँ। यूट्यूब पे ब्लॉग बनाउब अनंत प्रीति के नाम से। तू टेंशन जिन, जवन पैसा आए कुल तोहका हम देबे। तू चुप रहा, ऐसन सास, अरे भगवान हो, अरे मोरी माई, रखा तू रखा। अरे राम, कुल इज्जतिया चली। अरे ऐसन बैतल मार सास, कुल तो कुल लइके भगवान, जाए दे, जाए दे, बोजरो का वही अपने घरे में आवइ न देब, चलत ही है, केस कइ रही है, जाए दे, एक तो लिए छुट्टी होई ना, मेन ही बड़वार हम ही है, कुल देखब, जब केहू दुआरे उआरे आ जाए तो रच के रोइ दे, इहे बात रच मम्मी के टेंशन बा। जाए दो ना दिया, जब ऐसे रहन तो का करही, बाप है ना, जब वो हमरे, अब हैं तो हमें सासू पटाए हैं ना, कतौ औरो पटाए लेतन, जाए दे, बाद में लौट कहीं ना उनका हमहू से चार लात मारो। ये चीज तो बा, बैतल मरवा भाग के गए, केहू और साथे गई हो, बपवा के सथवा कहाँ गई है, रच के दुख बा, बाकी खुश बहुत हम ही अंदर अंदर। अरे हमरे हाथे ताला चाबी आई, मलकिन हलकिन बन गए हम। कुल अब हमरे समाज जवन आए, मेन हे प्रीति, जवन होए सब पूछिन प्रीति बाटे, प्रीति उबा, भैंसी लगाओ, दूधवा दे दो, हम और झटक दे, बट भोजन तो ननेन का दे, आज तक तोके सब दूध देबे, कुल के झटकब, कुछ न देबे। कबहू बतावा, इतना भरिन ओरिन कबहू केहू ध्यान ही नहीं देन, हम आज कहाँ हम दे, कत्तई न जे दे, गरीबन के, दुखियारिन के हम सेवा कई लेबै, पुण्य कमाई लेबै, गरीब बिटियन के बियाह में दान दे देब, लेकिन ऐसे पड़ोसिन हरामजादन के ना देबै कि खात के दानी हाय हाय आय करे, "अरे अम्मा, अरे मम्मी जी, अरे प्रीति," बहुत बखान रहे न, और रोज जाके पीठ पीछे कितना शिकायत करत हिन। हाँ, बहुत दिन याद बा। ये जितना कुल मिले हमरे पड़ोसिन, ये कुल हमरे बहिनी के शिकायत किहे रहिन है, कुल कागे ओइसे उतरत है। ई त बा, कुल कागे उतरत, अंदरे अंदर लड़किया बच्चा होवाए होवाए, गिरवाए फरवाए, कुल उड़वाए देत है। कुल कुतरत बहुत हम सुकून है, कौनो बात नहीं है। कुल बाहर खाली नुच बैतना, जय हो भोलेनाथ। भले सास भगाया, लेकिन ही ब्याह के बपवा के साथ हमरे भगाए दिए, टेंशन बा, कौनो बात नहीं। चला, इहे ब्याह के इस ससुइये बुजरी बुढ़ाई जाए, घुसुर घुसुर लड़किया होवाए से एक बिटिया छोड़ के गए बाटे, पड़िए भाई बाटे, पता ना कौने जन्मा है, हमरे तो बहुते रिस लागत, अब बिटिया के चली हमहिन बियाह शादी करे, का करबै करब, जाए दे, हमार तो दिल बड़ा बाटे, इतना बड़ा हम इनकर सेवा उवा कइ लेबै, जाए बैतल मार, हे भगवान, अब गई हिन तो लौट के ना आवे, अब हमहिन मलकिन हलकिन बनाई दिए। लाडो रानी, हे लाडो रानी, मम्मी तोहरे फरार होइ गई। हियाँ आ बिट्टी। जाए बेचारी खेलत उलत बा का। आवा, आवा बिट्टी, हियाँ आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे रनिया, हियाँ आवा तू, जल्दी आओ, तो दौड़त का बिट्टी? आओ, आओ, गुड न्यूज़ दौड़त के। आओ, आओ, आओ। आओ रनिया, अरे रनिया दौड़िया बा रे हमरे करेजवा। अरे रनिया, अरे रनिया, कहाँ रहो? अरे रनिया, कहो रनिया, गुड न्यूज़ बताई? तोर मम्मी भाग गई ना, खुश है ना? खुश है? हाँ। बिट्टी, अब अपने हम भाभिन के कहा केहू, ठीक बा? भाभिन के कहा केहू, अब हमरे साथे रहू। नाही, ना रहब हम। केकरे साथे रहबू? अब अपने मम्मी साथे रहब। तोर मम्मी भाग गई। तब कहाँ गई तोर मम्मी भाग के? टेंशन के बिटिया इतनी बड़ी छोड़ पड़ी है, चली गई है। एक लिए ठीक है कि हम भाग के गए, पापा के लग चली गई, तब गुस्सा ही लागत है। जाए दे, का करबै, दूसरे के साथे भाग के जातन, चला अपने साथे जान। जानत हो, चला एक बिटिया पड़िया छोड़ गई ना, वही से काम कराओ, वही खूब खटाओ, खाना पीना वही से बनवाओ, भैंसी गोरू काम वही से कराओ, गोबर सोबर वही से पथवाओ, कुल काम करब वही से। चला ठीक ना, रखत है, चला हो, रखत है, जात ही। वीडियो अच्छी लगी होई त प्लीज लाइक, शेयर, कमेंट आप लोग कइ दें और सब्सक्राइब ये कइ दें, ओका जिन भूलिन।